एक सुबेरे से काम हो जात, ला देबे कपड़ा धोवा, हे करा, बर्तन करा, चूल्हा करा, चौका करा, अबहीं तो छुट्टी नहीं मिली है हमका। का कहत ही, माजा निचोरा, ये करत रहा। इमे चोरो चंडाल अघवाई दिहे हैं। रात में सोवे नहीं मिलते। कहाँ कहाँ खबर आई जाती है। कौन हमरो गाँव चुराई जाता था आज। कहिए हमरे गाँव में आई गए हैं चोर। अब तक हम झूठे समझत रहे। लेकिन अब चुराई यहाँ सही है सही। रात में आज सोवे नहीं मिला। का करी? अब बहिनी, हम चंदिका से सुने बहिनी, चोर तोहरे के यहाँ तो हम भागे हुए से, सुबेरे से। का भा बहिनी? बहिनी, सुने तोहरे घर चोर आवत है बहुत गाँव में। तोहक सुनान का? अरे बहिनी, हम कैसे खबर पाए, कैसे पाए, माई पाए के नहीं? हाँ। अरे बहिनी, आज रात में इतना चोर जान ला परेशान करन, कहत है चार मिला आइन ऐसे ही जौन बगलिए हमरे घर वहीं बाटे ना। हाँ। अरे कहत ऐसे चार मिला ऐसे डंडोरा कूद के घाप पर ऐसे हुआं कूदे ने। और जान ले कि इतना हल्ला भा, गुहार भा, लेकिन मिले नहीं से भाग लेन तो बहिनी कुछ लई ना जाए पाए। कुछ लई ना जाए, ताला तोड़त रहेन, तबे तो गुहार होइ गई। आज तालवा तोड़त रहेन, तो जो गोहरिया लगाऊ, तो एक ठी लई लिया तू हथौड़ी, उनके मुड़वा टन, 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 टन एक ठी ना, न जनी कई ठी जान ला, उनके मुड़वा गिरता, लेकिन मिलबे नहीं बने, इतना जोर भाग गए ना जगह में। अरे बहिनी, हम कहे, कहाँ से आए? जात ही पता कर गया, सही नहीं है, झूठ है। सही नहीं है बहिनी, हम तो कहते तू अपन घर दुआर बचाए रहो, अब जान ले कुली न चारू कइती उधिरान जान ले, हम रात में पहरा देवाऊ अपने। चारू कइती उधिरान हो, बतावत है। हमरे सब किहाँ पहरा देंगे। हुआ तो वही माजत है, जब तू कहत ही आज रात में सोना ना, आँख पूरी से गड़त ही लाल लाल जब से सुने खाए पिए ना, ऐसे भगते आओ। उहे बता, हाँ, भले चलिए, उ पता ही सही, सही बात ये, गलत ना बाटे। हम तो ये कहते, जौन गहना गुरिया धरे हो ना, ओका कहते चुप्पे से गाड़ दे, नहीं तो घर में तो बहुत जल्दी लूट आए। हम तो जाते कि लकड़ी कट्टा बनवावे इतना बड़ा के। अच्छा। ओका मूड़े के धई सोव। बस, बस, अब तो मान सारे चाप दे पड़ी। जैसे ना, वो तड़ाके ऐसे बस, खोपड़ी में मारू। जहाँ तड़ाके दिखाई ना, वो ओरिजिनल कट्टा है। हाँ। अरे, बहिनी, हम तो इतनी बड़ी कम से कम हो लाठी लेके लड़ी इतनी बड़ी डंडा। तो मतलब हम कुछ बनवा ले। चुप रहा। बड़ा के फरसा लिया। हाँ। खरा। जैसे ना वो मारा ऐसे गटइया पे। रोज आवत बहिनी, अजुओ उन्हें जान ले कि ही बारे हम, हमार जीव जान ले, जैसे सुने से देख हमारा हालत खराब है। अरे भैया, हम तो सुने भगता आवत है बहिनी, खाए पिए ना, ना खाए। कहाँ घर बता? कुछ बनाए खवाए कि ना धरे। कहाँ घर बता? अरे बहिनी, चंदिकन से आवत है। अच्छा, हम शॉर्ट वीडियो डाले रहे, वो देखू का तू? हाँ, वो देखी। तो शॉर्ट वीडियो बना के डाले, हम कह जाइए दूर दूर तक का मनई सब जान ले और सब जानत रहा, सब जागत रहा, ई बरे शॉर्ट वीडियो बना के डाल दी। हम कहे जात ही पता कैसे ये ढेर मनई पता हो जाए कहाँ चोर आवत है, ई बरे वीडियो बनाए। जान गए। हाँ। अब जान गए, जात ही घरे का सब बता दे। जात है तो रास्ता में देख के जाऊ, रास्ता भी रास्ता में जौना लूट लेता है, पता है तो का? अरे बहिनी, ना जानता ही, लेकिन जात ही का करब, अब उतार के रास्ता में धइ के। आ केहू भरोसा जिन करू, देखू ऑटो ऑटो बैठू ना, तो केहू रिक्शा वाले के भरोसा जिन करू। जाती है तो, हाँ। जात ही आज अपने घरे वाले जा लाइन से, लाइन से जाऊ, बताए दू कटकौली, हाँ, बताए दू ऐसे। चोर आवत हैं। ये यार बेचारा उतनी दूरी से बेचारा दौड़ के आए, सुनी हमार शायद वीडियो देखी शॉर्ट, वहीं बेचारा भाग के आए इतनी दूर पहुँची। पता लगावे बिना कि देखी आए हैं कहाँ, सही है कि झूठ है। सही बात ही है, भले चली आऊ बहिनी तू, पता तो लागे कम से कम। जात ही भैया, अब हम जाई अपने गाँव में बताए देई और बतावा इनके सब किए चोरी काहे के न होए। इनके सब किए मार पेड़े पालव बा, इहे मड़ही, इहे कुरिया, इहे सब बा। आ चोर आवत हइये, आराम से हियाँ हुआँ छुपक जगह बा इनके, हियाँ छुप जा, हुआँ छुप जा, इनके सबके छुपक जगह बहुत है। अब जान के तबे चोर आवत हैं। हमरे सब किए तो इतना चोर नाहीं है, लेकिन तबो अपने गाँव चलते ही सूचना ही दे दे, पहुँचा दे कि वो गाँव चोरी भया, देख के आवत ही, हम आँखी से देखे ही। आँखी देखा बात जरूर मनई मानत है। अब बता देब हम, चलते हैं। फोन लगा ली अपने घरे, और बता दे अपने घरे, भाई रास्ता पर। हेलो, हाँ, उ हमन के घरे से निकर परी अही, आ पता कइले ही, हकीकत बात ई आटे। आ हम आवत अही, तई रास्ता में आया खड़ा रहा, ना तो पता लाग कि भैया हमका लूटी लइहें। और देखत है इतना महंगा मंगलसूत्र पहिरे ही, आय, और काने निकुरम सब पहिरे ही, मोबाइल लेहे ही, 15,000 के, तो मान ले एका सब छोल लेइहैं तो का करब्या? दुबारा हमका ना दे पउब्या तू खरीद के। आया, आए के जौन अटे हुई रस्ता में खड़ा रहा, और होशियारी से आया, तहीं डंडा लाठी लेता है ना, खाई से चलाई। तो आया हम यही रस्ता में ना, अब फोन बताए देहे तोहका, आ हमार जीव बहुत डेरात बाटे, डेरात डेरात आवत ही। चला ठीक है, रखत ही, मोबाइल छुपाए के रख देबे। ठीक है। कई दिन से गांजा बाई रस्ता में, एका जौन है हटावे के रोजी नहीं बे, गदेलन से कहे का बोरी में भर दे, रेता खराब होता है, पानी बरसता है, बह जाता है, लेकिन सुनते नहीं केहू जने, गुस्से लागत है। का कहा तू बेचारी, का जनी पहुँची कि नाय पहुँची, रस्ता में गए। और जियरा हमरो डेरात बा, बेचारो इतनी देर से सुनी, चंदी कान से दौड़ी आई कि इनके किहाँ चोर निकरा। बतावा, वीडियो हमार देख के, का जनी बेचारी पहुँचिस कि ना पहुँचिस। जियरा ऐसे लाग बाटे। हमार मन कहता फोन के पूछी का कि पहुँची कि ना पहुँची। हाँ, लाओ फोन लगाए पूछी ले। हाँ, लेकिन नंबर वो तो ना ली, भल भए हम पूछब कैसे हम? बेचारे को नंबरो नहीं ली, का बताई हम। चला जाए तो चलते ही केहू पता लगाई हमका कि बेचारी पहुँची कि नहीं पहुँची। ऑटो वाले के नंबर है, जौने रिक्शा से गए, वही चलते फोन के पता लगा ली, पहुँची कि नहीं पहुँची। चला, एक भाई देत है, पहले पता लगा ली, हमार जीव डेरात है, बेचारी पहुँची कि नहीं।